सामान लिया इस दादा, ई मोटकी तीनों मिली तो हमार ठलवा ला उल्टाई दिए दादा। इनके लोग से ज्यादा तो सामानवा ज्यादा है दादा। का करी दादा, ये कुल मिली, यस मेरी धनतेरसो ना है, कुछ ना है, पता ना का करे, कुल बर्तन वर्तन कीने ही दादा तीनों मिली। ए बनोरिया, तै का चिल्लातस रे? हम तोर पैसा से किनेन का रे, तै चिल्लातस? तैका लइको चले को चल, ना चले को उतार दे जाने, ज्यादा दिमाग ना चाट हमार। बहुत गाड़ी है जाने, बनवरिया नहीं के। ज्यादा देखई बाबा, बनवरिया का टनुरिया बनाई दे बाबा, बहुत गाड़ी है, मिल जाई। अब उतर जा बाबा, और 1 रुपया ना देबा इतना दूर से जोन बैठ के आइन। बड़े जने जीजी ना गरिया वैसे ना करो, तनी तमीज सीखो। यही कुर्सी का तो गाड़ी चला तो मर उड़ा जातो। अरे गलती होइ गवा दादा, ये मोटका से पंगा ले लिहन दादा, गलती होइ गवा दादा, क्षमा करो। का तू जूझू जना लेट गाड़ी तना चलावत हो? चलाई देखो जैसे खनवे नहीं खाए है, जगरे नहीं है। ए तई कस के चला, मुँह लोग का दुनिया काम पड़ा है। तोहर धुरु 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 करे हो जोन। अब्बे। अब रुक जाओ मोटका, ऐसन मेर चलाइब कि मोटका तू गिरबो लद से अब्बे। अबे रुक जा, अब इतना कस के चलाइब कि तीनों मिली गिर जाबो। अब रुक जाओ, रुक जाओ, तोहर लोग क्या बहुत तेज सुझा है। अब रुक जाओ मोटका लोग। हाँ, हाँ, जोन वही देखा जाए, तू पहले गड़िया चलाओ तेज तेज, जोन अपन धुर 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 करे, तनी तेज चलाओ। हो जीजी हो, तू तो प्रेशर कुकर किनी हो दीदी, अब तू प्रेशर कुकर में भात पकइबो दादा। अब तो बहुत मिठाई तार भतवा। और ललका बहिनी टिफिन की नहीं, बोला तो अपने दुल्हा खाना पैक करके पठवाई है, ई मारे टिफिन उफिन की नहीं। का करी दगनहा बहिनी, सलोनी के पापा के खेतों में खाना पहुंचाए के रहते, खेतों में जाते मेहनत करते, दिन भर मेहनत करते, का करी बहिनी, वो वहाँ ले जाते शर्म रहते कि इतना कमात, इतना मेहनत करते, और खनवा देखो के वहाँ ले जाते, दुनिया के मने चार ठू देखत, तई शर्म रहते, तो हम कहला एक ठो टिफिनिया कीन लिया की। हाँ, देखा जाई, जिंदगी है तो सब है, पैसा नाई हुए हमेशा के लिए। हाँ दगनहा, तू का कीने हू दादा, तू तो देखौते नाई हू, और ना कुछ बोलते ही हू जल्दी। ए जी, काहे जीजी, काहे नहीं बोली था? बोली तो है जीजी, बोली। ई दीदी उ की रही, करैया जैसे साग वाग धोए ले तो गारे परत है, छाने परत है, तो हम कहला धोए लिए, एक चटो ऐसे डार के, बस सारा पनिया चुई जाए, मिर्चा उर्चा भी कबो कबो धोए धाए सुखवाए के रहता है, तो छानो ऐसे निकी हम धोए के अपन डार के सुखवाए दो, सजी है जीजी, तू ऐसे किन ले तू जीजी। का करी बनोरिया, इतना कंजूस है मादर चोदौआ, 1 रुपया जल्दी नाहीं देत, हम कौनो मेर आपन बटोर ओटोर के रखे रहे, तब आए ने दादा, ई इतना कंजूस मर्द है, कौन हमार इतना किस्मत फूटा रहा दादा कि ऐसे हमार शादी हो गई बनरवा से। ए मटकी, ते का बड़बड़ात इस रे हमरे बारे में, यही सब कहिबे का रे? देख, हे भगवान, तनको अपने पति के इज्जत नाहीं रखत ही दादा, ई तो सबका बेइज्जत उड़ाई देती दादा, ई हमरे बारे में ऐसे कुछ सोचत ही दादा हो, हम का कही, कौन हम का करम करे रहन दादा कि ऐसन मेहरारू हम पाएन दादा, हमार तो किस्मत फूट गवा दादा। हाँ, हाँ दादा, बहुत नीक होते तो और तोरे बारे में हम फूल झड़तीन, और बढ़िया बोलते हैं। जाने तू का देखे तो हमार खुनवा खौल जाते, जाने तोरे बोलिया से और तोरे बतिया से। अब बहुत हो चुका, अब तू जबान बंद करो और अच्छा से गाड़ी चलाओ, कंजूसऊ नहीं क्या है। ए मटकी, खुसुक रे तनी सा, खुसुक। अरे भैंस तना ही केना का प्याला तू, कौन चक्की काटा प्याला तू कि इतना भैंस जस फूली जा तू मटका के रे? और लदी ही कि हमार गड़िया उड़िया जैसे टायर वायर कोई पंचर हो जी मटका, बस खुसको नहीं तो गिरी अब तो हमहू चटैबो, तूहू लगे चटैबो, समझियो? अरे बड़े जने ना रिसियाओ दादा, ना खून गरम करो दादा। अरे पति पत्नी में तो झोंक होवा करता, कौन शर्म लाज हमसे लोग से। हम लोग तो तहार बहिन हुअन, साली जैस हुअन। हाँ, हम लोग के पति से झगड़ा बवाल नहीं होता है। हाँ, और टेम्पुआ किन्यो और बतायो नहीं। अरे कब किन्यो दादा, मिठाइयो ना एको खवायो। अरे कीनेन दादा, अब का बताई दादा, हम तुसे का, अब तहार मोटका के हलवा में, अरे कीनेन ई मेहरारू इतना बवाल करिस रात भर, इतना बवाल करिस, ना खाना ना पानी कुछ नहीं बनाइस दादा, भूखन मार हरिस ऐसन मेहरारू। हम कहन कीन ली, लाओ कुछ काम परत है तो चट से बाजार ले जाबे। अरे देखा तू बहिनी लोग, इतना काम परत है, गाड़ी मोटर अपने घर मा रही तो कोई कहाँ के हाथ नहीं फैलाए पाता, कुछ मांगे नहीं परत है। का करी बहिनी, निकली मटकी, इतना रात भर बवाल करिस ही कि का ना खाना ना पानी कुछ नहीं पूछिस ही। और मिठाई, मिठाई का करी बहिनी, हमार मना रहा कि जाई सबका मिठाई खवाई दी, टीका लगाई दी, निकली मटकी रोक दी समय, इतना हरामी ही, इतना जलनी ही, हमें देख के जली जाती। बहुत गलत काम करी जीजी, का करे रहे बड़े जने? अरे बेचारू तोहरे बारे में तो सोचिन कम से कम, अतना कोई मर्द ना सोचिए जानियो। जीजी बहुत गलत करियो, तुका ऐस नाई करे चाही। अरे कीनिन बेचारो तो तुका जसन खुशी होए चाही, मर मिठाई बांट दे चाही। और खनो उनका बेचारो नाई दियो, भूखन मार डारियो, ऐसा तो नाई करे वाला हो जीजी। हम आज हमें गुस्सा लाग गवा जीजी। ए ललका बहिनी, दगनहा बहिनी, अभी तू इनके चलिया रंग ढल नाई जानत हू, नाई जानत बाटियो, जानियो? अब तू रहबो इनके सथवा, एक दिन चलो हमरे घरे रहो, देखो इनके चलिया, हम इनका कौन मेर झेलित है, तू का भी झेली हू, हम झेलित है, हमार जियरा से पूछो। हमार दिल से पूछो। पर ई बता बनोरिया, तै केका तमना लाइन मारत है रे? कौन मेहरारू के अघोरत है रे? तैका लाज शरम ना है रे, इतना उमर में तै यही सब करबे? अब तोर जवानी चढ़त है। अरे दादा रे मोटकी रे, गड़िया नाहीं रुकत है, दगना बहिनी, का बताई ललका बहिनी, गड़िया नाहीं रुकत है दादा, ब्रेकवा फेल होइगा दादा हो, अब का करी दादा हो रे दादा रे, अब का करी? आही रे मोरी मैया रे बनोरिया, मार डरबे का रे हमें लोग का दादा, कहाँ पहुँचाई देबे दादा रे, दादा रे, अब का होई दादा, ई बनोरिया हमार दादा रे, हम दादा इतना जल्दी हम नाहीं मरे के चाहते बनोरिया रे, बचाई ले बनोरिया रे, हमें कौनो मेर दादा रे, बचाई ले। ए दीदी बचाओ रे, दीदी रे बचाओ रे, दीदी रे बचाओ, हम नाहीं मरे चाहते दीदी, गड़िया फेल होइगा दीदी, अब का होई जीजी हो? ए मोटका जीजी हो, कौनो मेर संभालो जीजी हो। ए दीदी, हम तो बेहोश हो जाब, हमें बहुत बड़ा, ए दीदी, हम ई सब ना देख पाएब, दीदी, हम बेहोश हो जाब, हमें। ए दीदी, कौनो मेर उपाय करो जीजी हो, कौनो मेर उपाय करो दादा हो, बचाओ भैया लोग। अरे दादा रे, अब कोई तो हम लोग का ना बचाएगा, अभी कोई ना बचाएगा। मोटकी चिल्लाते सब मोटकी कारण से भवा है, मोटकी ना मोटकी झगड़ा झगड़ा करे ना हो। अभी नाई पोला ठोक जाए, हम नाई जानी। अब गई तो रे, हम लोग गए ना। अरे लड़ा रे, गड़िया रे, गड़िया रे, लड़ा, तीनों लड़के संभाल के बैठो रे, लड़ा रे, गड़िया रे, लड़ा। अरे दादा हो, टूट गवा हमार करेवा दादा रे, तो टूट गवा, अब चली ना पाइबे दादा रे, टूट गवा, बहुत कस के चोटाई गन दादा रे, मर गया दादा रे, बचाओ, गिर गया दादा, कौनो आओ रे, दहिजरो पुतौ उठाए दादा रे, मर गया ना दादा, टूट गवा करेवा। अरे मटकी रे, उठ रे मटकी, अरे भैंसिया, कहूँ नाई पाई भैंसिया रे दादा रे, हमरे ऊपर गिर परी दादा रे, टूट गवा रे दादा, हमार करेवा दादा, टूट गवा, टूट गवा। मटकी रे, उठ रे मटकी, ए दहिजरो पुतौ लोगे, कौनो उठाओ रे, कौनो नाई बिलगात है दादा रे। जीजी हो, हे जीजी, टूट गवा हड्डिया गोड्डिया, नाई बचा जीजी हो आज, नाई बचा जीजी, बहुत कस के चोट लागा जीजी हो, छटपटाई थे जीजी रे, मर गन जीजी हो, जीजी हो। ए ललका बहिनी हो, ए बहिनी, बहुत कस के गिरन दादा हो, जैसे लागत है कि दिमकिया मिकिया चकराई गवा दादा। ए बहिनी, ए बहिनी, बेहोश हो गए ना, बहुत कस के चोट आई गई। दादा हो, हमें लोग का कोई ना उठाई दादा हो। ई दहिजरा पुतौ कौनो नाई मरत है दादा, उठाए आवत है। आजकल जमाना में दादा कोई नाई मदद करत है दादा हो, कोई नाई करत है। अब हम जाइत है।